अरे तू ई काव करत बाटू है, दारू वारू पियत हऊ है इनके साथे? अरे बेटवा, तू तो चुचुक के एकदम से छुआरा होइ गया। अरे मोरे राम हो, हम इनका मनसेधुआ में बेटवा कहत हईन बाबू। अरे राम कोप जवन आ, यही दिन देखे के रहि के रहा, बतावा। बतावा, सबेरे से हम गए ही गोहूँ काटे, अब ये सब पानी और गुड़ जवन है ले आए के ना पहुँचा सकत गए जवन है, हैं? भागत भागत चला आए, भूख लग जवन है, खाओ बिदु। पतोहिया, हे पतोहिया, लागत ये ना आई बाटेन। अब वो सराउ का जनी कहाँ बही पार भा बाटेन। चली ओनहु को देखी कहाँ बाटेन। सराउ, यहीं सोवा है, हैं? बतावा, खेते में हम परेशान है, सबेरे से गा ही, अबे तक जवन आई हम भूखा पियासा ना यही। तो बाबू का मार दिहे सोवा रहे? का मार देहे? अबे कहा था का मार देहे? खेते में कब से गा ही? 10 बज गए। हमरे भूख पियास नाई लागत, पेट नाई बे। तो पानी वानी पी ले होता, जहाँ नलका देखान होता ही। नलका देखान होत कहाँ हिन तोहरे? ओ ना ले आई पावत रहे एक लोटा पानी। बाबू वो गए अपने सखी खिए बतिया आए रहे, उनके सखी लिया गए लागत है। अब तू काहे ना आई पाए, ताके बोलाए रहे ना? बाबू हमरे नींद लाग रहा, हम सोवत रह जाना, हमें सोवे दे, हम गेहूं वहूं ना काटब। गेहूं न कटबत के काटे? तू काटा, तू बुढ़ापा है, हमसे काटब, लवंडा ही है। लवंडा है। हमसे गेहूं ना काटब जाना, तू काट काट हमें से खियावा। तो आऊ तो है ससुर, अउ उनका जवन घुमावत बाटा न, खूब घुमावा। खेतवा बारिये कुल बेच बाच के ना हम आऊ चला जाब बैकुंठे। देखा बाबू, हमसे बकवास जिन करा, जा चुमार खान निकाल के खाई ले। हमका तू कहा था खाई ले, हम तो खाइन ले बचवे। हाँ। लेकिन तोहका सब जवन है अघवाई देबे का जान ले है। हाँ, हाँ, हम अघाई जाबे, ठीक बा, अघवाई दिए। जा, ओलरा सोवा। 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 एक जने बुलाए और अबे तक ना आइन, इतना टाइम होइए, आवे दिन का ना हम इहे पियाव चुरा लेत हई। का हो? का हो बहिनी, वही क्या आवत हऊ? तो का करी बहिनी, माजा साइते बनवत खियावत टाइम लाग जात हमका। अच्छा, इतना लेट होइ गवा, कब्बे तहके बुलाए रहे। अच्छा, ई बता पहिले, केथा बदे हमका बोलाऊ है? केथा बदे बुलाए है? हाँ। हाय, ये पिए। ये का बहिनी? ए पिए, पर हम एक अगर पी लेबू ना, 100 साल तक जीबू, हाँ। गोराई जाबू, तोहार माइंड एकदम फ्री रहे। अच्छा? हाँ। तबही लागत तोहार फ्री रहा, ससुर से लड़त रहत हू हमेशा। अरे छोड़, तू ला पिए पहिले। अच्छा, अच्छा, ई संतरा के जूस का? हाँ, हाँ, समझ लो वही है, संतरा के जूस है, पी ले। सही में? कहा ते तो 100 साल जीबू। 100 साल जीबे? हाँ। अरे मतलब ई जवान वान होई बदे है कि नहीं? हाँ, जवान होबू, गोराबू, कुल होबू। अरे वाह। हाँ, पिए। तब तो मना कहत बूढ़ा के ले जाई, दे दे पी ले। नहीं, नहीं, पहले तू पिए, तब बूढ़ा के दूहू बाद में। ठीक है, हम पी ले। हाँ, पिए, पिए। कोनो दिक्कत ना होए? नहीं, कोनो दिक्कत ना होए। अरे मोरे बहिनी, तो बड़ा जरत बा। निक रहा ना? अगियात बा काहे की? अगियात बा? वो थोड़ा कड़वा लगबे करे। लेकिन मजा आवत, दा पी ले रच के और। ला। हाँ। दया का घोर मारे। मारना चाहिए, छोला की जात बहिनी हो। हमने नुकरो के झार आवता। लेकिन बहुत झकात बा। पर मजा आवत पिए में ना। हाँ। अरे हे बहिनी, हमर बहुत तेज घुमाए बा, काउ करी अब हम? अरे घुमावे तो नाहीं ने, तू आसमाने में उड़बू। जना जे तू जहाजे से उड़त हऊ। अच्छा, जहाज तहार टेंशन, दुख दूर, सब कुछ दूर हो जाए। अच्छा, हाँ। जहाजे में बैठे। हाँ, तो जहाजे में बैठबू, आसमाने में उड़त हऊ। अरे मोरे राम हो, हमका लिया के नाहीं चले के? केस मारत हऊ हमके? अरे, कब से बैठाए हो भाई, हमार बूढ़ो चौं चौं करी। लिया के चला हमका। चला, चला, उठा, उठबू? अरे, जा खड़े हो, हमका कोरा लेत हो। अरे, का बताई, तू भैंस से जाऊ, कैसे ताके हम उठाई? अरे, तू हमका भैंस बनवत हऊ, हाँ? अरे, भैंस ना, तो उठा, तो हम झूठे पियाए। अरे, चला, चला। अरे, कहाँ से लिया के चलता हूँ? हाँ, रुका, हे ले ले, ना तो घर वाला देखिए, बवाल हो जाए। एक हमका चला। दे, बुढ़ऊ दे दे। हाँ, चला, बुढ़ऊ दे दो। अरे, इतना दिन पिया। अरे, ई रस है, तू कहे रहू ना, अमृत है, ऐसी उम्र बाढ़े त तबे बढ़ावत ही। अब दिन बढ़ावा, चला, अब घरे चला, लेट होता। अरे, तुम्हार करेजा राजा या, बहुत अच्छा या, तुम्हार अखिए ही बहुत नीक बा हमका। अरे, हम राजा ना हई, हम तोहार सहेली हई। अरे सहेली ना हो। तब? यार, तू हमार राजा देखा, लिपस्टिक के ई काउ लगाया है? भाई, लागत तू अपने मनसेधू देखत हऊ का? हाँ, ई अखिया पे काउ लाल लाल लगाया है अरे यार? बहिनी, हम तोहार सहेली है, चला घरे चला, लेट होत बा। सहेली ना हो। चला, का बताई, हम तो अपने जिए कबाहत ले लिए, झूठे पियाई दिए, हम आऊ घरे डांट खाबई। हमका छोड़ के जिन जा। ई तो अउ ई कहो राजा, तू ई काउ कनवा में पहिन लीन हा? ई मोटकी ना बौराई गई बाटे पी के। चला। बौरान ना है ई। चला। हे भगवान, बहुत ज्यादा चढ़ी हो अब। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं। का अब तू राजा? एक दा, एक दा हमके। अरे छोड़ा, ऐसे बड़ा मजा आवा, ठंडा ठंडा। अच्छा, चला घरे तब। ए करेजा, तू बड़ा नीक लागत हा। हाँ, हम नीक लागत है, चला। हाँ, चला अंदर, टिचू टिचू होइ जाना था। अंदर टिचू टिचू दिन, चला अपने घरे घर जाना। चल, आ घर चल तनी। अरे, दूसरे घर हवई। अरे, तोहार घर नाहीं आई। अरे, तो हमारे घर में का घुसरे आवत हरे? करे टकलही जे, का करे हमारे घर में हिली यही? हमका टकलही जिन बनाऊ। और ई तो है ललनमा के पतोहिए मोखना बाहू। हाँ, यही तो काहे के? कहो ठेलाई बाहू, इनका बेउड़िए कहिए से बन गई। अरे, का बताई, मार लिए ने एक पैक। मार ली नहीं? हाँ। करे त हूँ इन्ने के साथ बौराई गई ही का? अरे, का बताई, अरे, हम तई बौराई रे, तोर खानदान बौराई जाई। एक काम कर, तू सही निकल ना, इतना भाई मेरे घरे वाले देखी ना, हमहू के मारी है, जानू भाग जा। ये मार घर आ चोटकैलिए, तई का करती मेरे घरे में? निकर तई, हट जा, हट जा, हट जा, चल। ई तोहरे बाप के घर है, ई हमार घर है, चली जाऊ। का बिट्टी? आई हे देखा भैया, मोखना बहुत दारू पियत बाटे है। अरे नन चार चार आँख लगाए हैं, देखा तऊ। आयत कहाँ है पी के हमरे घरा चली आए, वो हरी जा गाँव हम घूमे। कहाँ थे तोहर घर नहीं चला, देखा सब बोलत हैं का। अरे यार तू तो अरे हमार घर आ बेटा, चला। बेइज्जती हो तो चला। भाई जानन मारे मोहना सोना ना भरता हो जाए, चोटकाई लिया हमरे। हाँ रे भाई, ये मारा था। हमका मारबू? मार घर है, हमका रोकत हूँ। ए, तोहार पापा ना रोक सकते हैं, क्यों ना रोक सकत हमरे घर मिले। चला, तोरे चला। भाग जाओ ना, जंतु ना लल्लन के नाक कटाई दूँ मलेच्छे से। अपने घरे जा, हमार घर है। चला, चला। अरे, तोहार घर है, तू बने रह, तोहार बाप बने रहे, हमार बाप बने रहे, हमार अरे, वही जाके अंदर मुँह दिन लागा, ज्यादा पी लिए। ससुर बने रहे, हमार बुढ़वा बने, बुढ़िया बने रही। जानते बिट्टी, जा दिन करे हम बाबू ने नशे दुलिया क्या होता है? हाँ, जा लिया गयो। और हे ठेलइये बौराई गई बाटे। अरे बहिनी, हम नाई बौरा नहीं। अरे हमार राजा है ना, बौराई गए हैं, कैसे कहते, भाग जब, भाग जब, उल्टा ही हाथ मार, सही हो जाए। भैया, जा ले लिया गयो, भाग जे तोनन जा, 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 जा। बतावा ससुर का एक जवन है, सबेरे सबेरे उठ के जवन है, चला जा, गोहूँ काटे, अउ आवा दुपहरे जवन है, चना पीटे, चना पीटे। अउ ये सारे जवन है, खाए खाए जवन है, भेज भेज चना, दिन भर घोड़ा भरे हैं, पता नहीं कौनी जगह उड़त रहे हैं। अउ वो जवन है, पता नहीं कौने जिले में गई हैं, हैं? अउ हम चली जवन है, चना पीटी, अरसी पीटी, मसूरी निकियारी। का हो चाचा? हाँ? का करत है? कंप्यूटर चलावत है। कंप्यूटर चलाता है? हाँ। अरे राजू, तू चना पीटा, तू कंप्यूटर बतावत है। चना पीटत है, तो देखा तू जब तब का जवन है पूछता है, का करता है। अरे चाचा, तू ही तो गलत बोलत है, का तो कंप्यूटर चलावत है। गलत बोलत है, जब तोहरे देखात हम चना पीटत है, तब का कहत है, का करता है, का करता है? गलती हो चाचा। गलती हो गई, हमें पीटे दे। अरे सुनबा हमार बतिया। का भा? तहार पतोहिए जानत है, हाँ। दारू पी के ठेलई मेहरारू के सथवा ना, हाँ। घूमत है पूरा गाँव में। दारू पी के? हाँ, तब और का? ठेलइया बाबू है। सथवा दोनों है पिए हैं, अपन दोस्ती जमाए हैं। अरे राम रे, ना तो गाँव देश में पूरा जवन है, हमार नाक कटाई दे ही जवन है। और के के बा? नाक ना कटे, तहार नाक पूरा चूज जाए, ये ध्यान दे रहा है। और के के बा, का बताओ? अरे उन्हें दो मिली है, हमारे घर में हिली जात रहन, जानता हूँ, लोटे पोटे लग रहन, पी ले हैं। हाँ? हाँ, और का? अरे राम रे, अब चली देखी मोखना सार कहाँ बाटे। अरे जवन है। हमार ढोड़वा पकड़ ले रहे तोहार पतोह, और का? तै सारे झूठ बोलत होबे। झूठ नाहीं बोलते राजू, हमरे पे विश्वास नाहीं बे। नाहीं, तोहरे ऊपर तै सारे गाँव भर में जवन है लकड़ी लगावत है। लकड़ी नाहीं लगाई, हम उठा कोयले लगाई थी। आ झूठ बोलत होबे सरऊ, ही लबेदा ले आए मारब। हाँ, आवा चला, वहीं गाँव वाले घूमत है नोनान। चल, चल, हम मोखना के देखत है, कहाँ गए रे मोखना या? हैं? मोखना! आवा सरऊ रह जा तो है मेरी। सराऊ में खाए के तनियात है, गुड़ अउ माठा जवन है घर में से निकार निकार। तोहरे माई जवन है उड़त हइन पखना जामी आई बे। माई? हाँ, तोहरे माई। बाबू दूसर बियाह कर लिए का? अरे साहब, जवन है दूसर बियाह ना, जवन लइ आई है तोहरे धिरियवा, मेहररुआ तोहार। कहाँ उनके पखना जाम गया? पखना ना, पखना सराऊ नाहीं, कहा तई जवन है, उ आर्या बतावई, दारू पिए बे दारू। दारू पिए है? अरे उ ठेलइया बाऊ सथवा जवन है, ठेलइया बाऊ, उ पियाइ के एकदम ओका टुल्ल करे बा, उड़त बा एकदम हवा में ऐसे ऐसे। बाबू, लेकिन उ तो कभौ दारू ना पिए रहे, कैसे दारू पी लेस? अरे उ जवन ठेलइया बाऊ मिली बे, उ तो पियत कभौ कभौ। हाँ बाबू, उ तो बेवड़ी हाई है। बेवड़ी है, उहू के साथे उहो बेवड़ी बनी बाटे। तो भाई हम्मे कहे समाज सखी बोलाए, हम्मे का पता ठेलई बाऊ के लगे जात बाटे है। सराऊ तू हमार मरबा नाक बोरी डरबा, जा ओका हेरा नाहीं तो चला कानू ओरी गई बे। चला बाबू, चला। राजा। हाँ। तू साड़िया में बड़ा निक लागत है। काहे साड़ी में जाते नाचे नहीं भी निक लागत है हम। हाँ, नाचे जाबो। चला, उ भी वाई लियो एकदम, चला आइयो। अरे रुको। अरे। तू एक दिन पिए धा हमें। ए राजा, अब की हमें हनीमून पे लिया चलबा लंदन? हाँ, तो हनीमून पे लिया चला। अच्छा। चला। अरे, अरे। अरे राजा, हम उड़त हई हवा में, कहाँ गया हमका छोड़ के? आवा। अरे, कहाँ गया? कहाँ तू वहाँ गिर गया हूँ? आवा, हम हवा में उड़त हई। ए भाई, हम तो पी के बहुत पछतो, पियाई बहुत पछतो। के है हमारे खेतवा में लहसुन चोरावत बात है? अरे, कवन है रे? कवन है रे? हमारे खेतवा में कैसे लहसुन चोरावत हूँ? ई लहसुन का होत रे? का होत जौन खात हूँ? हम तो नाई खाइत। अरे भैया, इनकर ज्यादा चढ़ी हो। जा रे बाबू, तो कूटी जाबू। कूटी जाबा? ज्यादा बोलत है। अरे जा भाई, तू खड़ी, जा। ई के है? पता न के है, चला तू। ई दिमाग डिस्टर्ब कर दे। हम इतना अच्छा से उड़त रहे हवा में। हाँ, चला, चला। देखा, तोहार राजा तोका लिया चल, चला। अरे, हमार खम्मुआ कहाँ गए? ये तोहार खम्मुआ, चला। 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 तू सराऊ जवन है घोड़ना, एक तो हमरे कोखी में पैदा भया, बैठावा रहा हमरे कोखी में, अब मारत है, वो आई है, तो तू दोनों जना मिल के हमें जिए न देबे। हैं? भूज खाए डारत जाबा तू सब जवन है। बाबू, तू मुर्गा तो मैं तोका भूज खा ले जा भाई। मुर्गा, मुर्गा सराऊ जवन है, और का करता ही है, भूजता ही है हमें जवन है। हैं? ए भैया, ए बचवा, रुक, का हुआ है दादा? अरे का हुआ है, का हमरे पतोहिए कतौ देखे है? करिए करिए बाटिन। हाँ, करिए करिए हैं। हमरा लहसुनवा मोलारी बाटिन, जा देखा। लहसुनवा में? हाँ। अच्छा चल, चल रे, देख कौन लहसुन मोलारी हैं, देख। अरे बहिनी, कैसे कैसे तू घरे पहुँच ना, समझ हम गंगा नहाए लिए। जानता है राजा, ये अमृत अब रोज लेके आए हमका खातिर ना, बहुत मजा आवता। कभो तोहका हम भूल से ना पियाई, पियाई के तोहका हम पछतात हई। अरे चला। पछतात ना, चला यार, बहुत देखा, अच्छा लगा। बाटिन, देख लेन का सब करतूत। अरे तू ई काव करत बाटू है, दारू वारू पियत हऊ है इनके साथे? अरे बेटवा, तू तो चुचू के एकदम से छुआरा होइ गया। अरे मोरे राम हो, हम इनका मन से दुआ में बेटवा कहत हईन बाबू। अरे राम कोप जवन आई, यही दिन देखे के रह के रहा, बतावा। करे ए बेवड़िन आया का है, हमरा पतोहिया के जवन है बेवड़िन बनाई डारत है। ये देखा बुढ़ऊ ज्यादा बोला दिन, ठीक बा, हम चोराई रखे रहे छानी में, खुदे पी ले, हमार कौन गलती? देख ले, देख ले, अब लड़त बाटे। हाँ, अबे तोहरे पतोह की कहानी है तो पहुँचाई दिए। ए चुप, ए पति परमेश्वर। अरे बाप रे बाप, ई तो मारे एकदम नाश कइ दे जवन है। बाबू तोहका मनसेधू कहत बा, हम्मे बेटवा कहत बा, ई तो बौखलाई गई बे पी के। अरे पति परमेश्वर, अरे चुप रे। पोशाक पहिन ली ना, तू तो चुचुक के छुआरा होइ गया, खाता पीता ना। अरे का भौजी, काहे हमरे मेहरारू के मारू एकदम बर्बाद कर हम नहीं बरकत हल्ला, तू मैं अपने मेहरारू लियाई जा, अपने पतोह जा, लियाई जा। हम जात हैं। जात है राजा। ई का जनी कहाँ से जवन है, एका परचाय लेब अपने घरे जवन है, मारत एकदम बिगाड़ के धाई देत बाटे। हे देखा बुढ़ऊ ज्यादा घरे घरे के पतोहू पावत बा, उहू घरे के बिगाड़ नहीं आवत। देखा बुढ़ऊ ज्यादा बोलत नहीं, नोटो से चाप देन ना, नुपुर जाबा तू ही। तोका ये खाना ना देन तोरे पापा का। हम बेटवा ना होई तोहार, हम तोहार मनसेधू वही है, काहे पी लू भगवान, हरे मरे राम। अरे मनसेधू बेटवा, या हवा, या है, सुना ला, अपने मेहरारू लिया जे, ठीक बा, हम कब्बे के एकदम समाज चल घरे, ले लिया जे, हम जात है। हाँ, जात हूँ। इधर आवा, इधर जाए दे भौजी, तू जा, हम जाते हैं। देखो, भाग। छोड़ दे। अरे, एकदम अरे। चला साथे। चल, चल घरे, ले चल रे। भौजी चला छोड़वाई दे, बेटवा कहत है। अरे, अरे। चल ये के। ए गंगा पार से उड़ी तितिर बैठी, गुलर की डाल बैठी। अरे यार। लिया चला, गुलर के डाल हमारे बैठे चला तही।